तेरी प्रॉब्लम। हाँ? ए? आओ सारे भिखारी, पता नहीं कहाँ कहाँ भिखारी आ जाते हैं सारे। बड़ा आदमी देखे नहीं, भिखारी आओ चालू। वहीं खड़े हो, आए ना, जाते हम दर्शन करे। साले गरीब आदमी, भिखारी कहूँ के, फटीचर कहूँ के, नालायक, बेहुदा। साले जो ना गंदा कर दिस कपड़ा हमारे। अबे कलुआ, ये सारेन गरीब भिखारी फटीचर, जब देखा तब सारेन भीख मांगब चालू कर दिए। हट्टा कट्टा, हट्टा कट्टा, हट्टा कट्टा। खड़ा हुआ। का भा? खाना नहीं खाया है? परेशान हो, चला, तुम्हारे साथ चला। तो तुम्हें बैठो बताई, बैठा आराम से। ए साहेब। हाँ। जय श्री राम। हाँ, बोला। का वकड़त हा? हाँ, बोला। तू साहब फटीचर आदमी से हम इस तरह बात करबे? साहेब। हाँ। सिर्फ हम तोहार इज्जत करत ही। हाँ। ठीक है, बड़वार मनई है। हाँ। ठीक है? हाँ। नहीं तो मैं 20-25 लाठी में मार के तोका यहाँ खदेड़ दे होई मंदिर से। अबे कलुआ, लगा बंदूक, का कहता है? होश मारे हा, जब दुई बड़ा बात करत हो तो छोटे के बीच में अधिकार ना है ना, ठीक है? रुक जा, पहले के बात सुन पूरी। साहेब। हाँ। वो लौंडा छोट भरे गया है। हाँ। ठीक है? हाँ। तो जरूरी है तो ओका लाते जा, हाथे से लाते से मारा ओका। ओके घरे वाले ओका सहूर ना सिखाए हैं, ओके घरे वाले कमा ना सकते सारे इनके, देखा था कितना हट्टा कट्टा है, भीख मांगता हमसे। मालिक। हाँ। ओके घरे के बात छोड़ दिया। हाँ। हमका लगा था तोहरे घरे वाले तोहार माई बाप तोका कुछ ना सिखाए हैं। ऐसे कैसे कहा था तू? हम जोन कहा था साहेब। इतना बड़ा रईस हम ऐसे कैसे होइगा ही जानता हा? सिर्फ संस्कार से, और ओका देखा सारे का संस्कार से फटीचर भा है, और वही हाल तोरो है। तुका सबका सारे जो ना घमंड होइगा अपने ऊपर गरीबी पे। साहेब, घमंड जरूर है हमका अपने गरीबी पे। हाँ। और जरूर हम गरीब ही, लेकिन तुझसे ज्यादा संस्कार और तुझसे ज्यादा जो ना हमारे पास आज्ञा और तुझसे ज्यादा इज्जत हम गरीबन के यहाँ, ठीक है? संस्कार, इज्जत तेल लिएगा जब तक पैसा नहीं ना। देख लिया हमका। हाँ, मालिक, चुल्लू भरे पानी में जाके डूब मरा तू, ठीक है? तू अगर माई बाप तुका सही सही संस्कार दे होत ना, तू नान भरे के लड़का के ऊपर हाथ ना उठौत्या। अगर तोरे पास 2-4 रुपया ना रही, तो डायरेक्ट मना करे तो हमरे पास 2 रुपया नहीं ना, उ चला जाते, ठीक है? ऐसे कैसे पैसा नहीं ना? पैसा बहुत है, लेकिन सारे इनके ऐसे देत रहब ना, तो हम खुदे एक दिन फटीचर हो जाब। हाँ, फटीचर आज तो खुदे है मालिक। मालिक। हाँ। तू एकदम बकचोद बनाई है तू। कैसे? ऐसे कि छो भर लड़का तू उठा के बहा द्या, अब वहीं गिर गया हो, गोड़ हाथ टूट गया होता है, तो अगर जाने कोशिश किया कि ओकरे ऊपर का बीतत है। का बीतत? का बीतत है? अगर ओकरे ऊपर विपत्ति ना होते, ओकरे ऊपर जो ना ओकरे कान से बोझ ना होते, तो भीख मांगत आ जाए कि गूंगा भाई। सारिन का जो ना कमाए के चाही, पढ़े के चाही, इनके घरे वाले के पढ़ावे के चाही। आए के सारिन जो ना यहाँ भीख मांगिए, बड़ा आदमी देखे नहीं, भीख मांगब चलो। अरे, तू बहुत पढ़ लिख ले बाटू। यही से सबको गोली मार दे, जितना गरीब है ना सारे इनका। ऐसा ही अपने देश के नाम खराब करता है, जितना गरीब है सारे। इज्जत से झोपड़ी पट्टी बनाए बनाए। अरे साहब, इज्जत धनी है, जहाँ जो ते जा चला जा। ना ये भाई, तू का दो चार लाठी मारत हुआ, सब लंबा जाए, घेराए सारे। अब भाई, पूरा गांव गोली मार देखा था सारे। उधर देखा, उधर देख, कितना कंडी, झोपड़ पट्टी, सब हमार जगह है। ये सब सारे यहाँ महल बने रहक चाहिए। देखा था ये सब? ये सब के वजह से, सारे फटीचर के वजह से। ए मालिक, ए मालिक, ये झोपड़ पट्टी कहा था? हाँ। ये रोज सुबेरे झाड़े फिर आई था। काहे आवत है जो ना, यहाँ बिल्डिंग हमार हुए के चाहिए, ये सब हमार जगह अटे, हमार पुरखन के जगह अटे, तो सब सारे गंदा करता है यहाँ। मालिक, लेकिन कुछ हुआ है, आज तो अंगुरी उठा दे, हाँ, लेकिन केहू के ऊपर, केहू के संस्कार पे अंगुरी कभो ना उठाए, तो उसे हम हाथ जोड़ते ही। मुसीबत में है तो संस्कार भुलाए जात है, अगर आदमी के ऊपर विपत्ति है तो आदमी अपना संस्कार भुलाए जात है, और मजबूरी और दुई वक्त पेट के, जो दुई वक्त रोटी पेट के खातिर, ठीक है, इंसान का मजबूर बना देते हैं मालिक। और ये विपत्ति तोहरे ऊपर आ सकत है, अगर बिहान तो एक्सीडेंट हो जाए, हाथ गोड़ कट जाए, का करबा तू? का करबा बतावा? आय? कलुआ, कहत तो ईसा सही है, हमें लागत है हमसे ज्यादा ही पढ़ा लिखा है, हम फालतू पढ़ा लिखा इसे पहन के घूमत ही, ठीक है ना? हाँ। अब ऐसे समझौता करी बताई, हाँ। नहीं तो बवाल ढेर बाप तक पहुँच जाए ना, हाँ। तो हम जो ना विधायकी से हो जावे। हाँ। अब का चाहता है? मालिक बैठा, अपने इनका बॉडीगार्ड के जो कल उनको बुला के लेके आवे। बुला के लेके आवे ओका, कलुआ। मालिक, हम भी कहत ही। हाँ। देखो, परिवार हम सब जानत ही, रुपया पैसा अकूत है तोरे मालिक। हाँ। लेकिन ई बतावा मालिक, हाँ। केहू के मुसीबत देख के आवत है? नहीं, कहा तो सही है। कहा सही है मालिक? तू सब जन जब ने छोट के रहा है, तो अम्मा बाबू तो कटिया बीना करत रहे हैं। बैठा, बैठा, तू बैठा, बैठा। ये तुका कुछ ना देना, तू चले हमारे साथे हमारे घरे, तुका खवाउब, पियाउब, पढ़ाउब, लिखाउब, ठीक है? जान ले अब तू हमारे घरे के, तू हमारा भाई, हमारा बेटवा है, तू जान लिया, ठीक है? मालिक, मुसीबत केहू देख के ना उठे। हाँ। तो आदमी जब मजबूर हो जात है मालिक ना, तू कुछ कह सकत है मालिक। मजबूरी, मजबूरी, मजबूरी। आज से तहार बात सुन के भगवान के प्रण लेते ही, कोई भी मरेका गांव में मजबूर इंसान न रहे। वाह मालिक, वाह। हाँ। तोरे बात से हम खुश भई, तुसे तोरे सामने हाथ जोड़त ही। हाँ। तो एक काम करा, हाँ। एका तू अपने घरे लइ जा, एका तू अपने घरे लइ जा, एका पढ़ावा, लिखावा, खवावा, पियावा, घुमावा मालिक। ई जब बड़ा होइ जाए, ई तोहरे साथे रहे, तोहरे साथे जीव दइ देई। कलुआ, हियाँ आओ। हाँ। तेका बियाह करे 5 साल होइगा। हाँ। तोरे लड़का बच्चा ना रहे। हाँ। आज से तेका गोद लेबी। तेका गोद लेबी। और जो इतना पैसा खर्चा होए, हाँ। कलेक्टर, विधायक, पुलिस, डॉक्टर, जौन बनाए होए, सब पैसा हम खर्चा करबे। ठीक है? हाँ। कल से शपथ ग्रहण कर, एका अपन बेटा स्वीकार कर। स्वीकार कर सारे। हाँ। ले जा, पकड़ का। ले जा, चल, एका इधर ही कर, गले मिल। गले मिल, दोनों मिले, ले चल। ले चल, ले जा।